माता, माता बाई छोड़ दे तू मोरी बचनिया देवी रे। नाही दोगला। गुस्सात है। नाही। अगर दोगलन हो माना फिर ना। नाही कहा दे ना। मन में फिर। अरे बैठो, बैठो, बैठो। अरे इधर बैठो। ए, चल। अरे, चल, चल, चल। और जानी जानी पिला दे पानी। खेतवा में किया पड़ा है। मनीषवा या का ई? मनीषा? ए मनीषवा? ए मनीषा? का भा? का बलाय आई यह, का रांग मर्जी, हरदम जहाँ देखा गिरी रहत, का भा? फिर बउआल आई, फिर बउआल हुई, का बताई, केका देखाई, हम समझिन नहीं आवत। दिमाग खराब होइ गया है, पता नहीं के दुश्मनी हमसे लइ लेहे हैं इतनी बड़ी, केके बिगाड़े। चला उठा, घरे चला, चला उठा। दहाई चौबेपुर डिहवारिन डीह के राजा प्रतापी देवता, दहाई ब्रह्मंकारी गुरु गोरखनाथ, दहाई नारसिंह भैरव की। या दादा, इतनी जून मेरी वचन का प्रमाण कर, दहाई महाकाल की। शांत रहो, अवघड़, अभी तुमको बोतल दूंगा। भैया बहन भरमाई मनाऊ बाई मोरा गुरु बाबा। चलत्या जोड़ीदार मानी लेत्या मोरी अरजिया। जो मैं तोरी चरनिया गुरु मान मोरी बचनिया। दूर वही दराजया तोरे बहादुआरिया। दुखवा देखि लेत्या गुरु मान मोरी बचनिया। क्या दिक्कत है बच्चा? महाराज, हमका ना दिक्कत है, हमरे मेहरारू दिक्कत है। मेहरारू दिक्कत है? हाँ महाराज। तो मेहरारू है कहाँ? महाराज, उतनी ज्यादा सीरियस है तो उनका मतलब कि ले आवेला है कि ना, चली न पइए रच्चो। मोबाइल है तुम्हारे पास? हाँ, मोबाइल है। तो फोन लगाओ, मैं चेला दिखवा दे रहा हूँ। ठीक है महाराज, फोन लगा देते ही। हमका पता रहा कि फोन से काम चल जाए, बिना नहीं फिर लाद के लावे के परत उनका, जहाँ तक गाड़ी बुक करे के परत। हाँ, ननका हुआ भौजी, भौजी के अपने लगा मोबाइल ये कनवा तो। भौजी के लइ जा फोनवा अपने, फोनवा आपे लइ जा के अपने भौजी के कनवा के लगा। चेला? हाँ। अरे देखो, एक बड़ी दिक्कत है, बालक आया है, बहुत दुख है। महाराज देख लेंगे फोनवा से, उनके कनवा के बताए रहे बस। महाराज ले फोन लगवा दे ही काने के। भाई साहब। हेलो। अरे हिले नाही, ओलिया है, बतावत हाथ उनका देखेबे कि हिले? देखे क्या है? हाँ, ये कथा बारे फोनवा दे, मतलब मरीज के लगे लगाए फोन। अच्छा, अच्छा, गुरुदेव महाराज मरीज के लगे फोन लगाए हैं। अरे वही हम तोका बताए। बाकी ऐसा रहा, हम पूजा में थोड़ा अंतर ध्यान रहे ना, ऐसे अरे ठीक है, दुखियारा बैठा है, इसको देखो पहले। हाँ, चला, हाँ, कान के लगाओ, कान के लगाओ। लगाए है महाराज। लगाए है? हाँ, भगवत अपने लगवाए। अब देखात नहीं बा तो हम कैसे समझ पाऊ? अरे चेला देखो ना, इतना देर मत लगाओ, लगाओ, लगाओ हमारे कान ऊपर देते हैं, कान पर लगाओ। हाँ भैया, तो हाँ, ऐसे लगाए रहो। हाँ। जा रे महाराज, आई के भिंडा, करैली, लौकी, पेठा, पतिया हो चाहे जौन हो महाराज, आई के न लौकी कोहड़ा महाराज, तोका देना बहाना छोड़ दे महाराज, नाहीं तो जाए के आलू के पास पहुंचा, गोभी के लिया, भाटा के ऊपर चढ़ाई कर दिया महाराज, जाए के तुरंत उसी वक्त। हाँ, हेलो, कुछ आराम बा? हाँ? अच्छा, अच्छा। महाराज सब्जी देता है। आराम, आराम है बस। परेशान मत हो बच्चा, वो मंत्र है उसका। ठीक है, ठीक। बहुत तगड़ा मंत्र है। अरे, कैसी मंत्र है वो? नहीं भिंडी माता जो मोरी माता वही रे ना, लइके गोभी का हो तू सबरा वही रे ना। अब ही भाटा बाबा जो करैला होया, अरु ई भिंडा के साथ लइके अब महाराज सीजन पर ताप, ई माँ का दूसरा हाथ। ताला। हाँ महाराज, नहीं, आराम होइ जाए, आराम होइ जाए। जब बालक के डील पर ना आराम होए तो तेरी माई का दूध हराम है महाराज। बांध के चेला। क्या? हेलो, कुछ आराम है? हाँ, ठीक है, ठीक है। रुपया में जब 8 आना बा तो फिर समझ लो 16 आना होइ जाए, ऐसा कौनो बात ना है। ठीक है, हम रखत ही, हैं? ठीक। का मामा, आराम है? आराम है, 8 आना रुपया में आराम है, चार दाईं डपटे के बाद सार भाग गवा की। अच्छा, 8 आना चढ़ावे का आता है? अब, ओ, हाँ, अब ऐसे करा, कुछ अब तो आराम बा तो कुछ चढ़ावा ना। हाँ? फुटकर तो देनो ना, ना, कितना मतलब सिक्का में दी कुछ नोट? नहीं, अगर नोट हो तो नोट चढ़ाए दे। अब देखा, पहले दाएं तू आए, यहाँ पे केहू आए नहीं रहा। ठीक है? ठीक है महाराज। चेला? हाँ? बड़कई ले, हाँ। हम समझत है। देखा महाराज, ठीक है? एका हियाँ चढ़ा, और ले, हाँ? हाँ, तो चल जा, हियाँ चढ़ावा फिर। ए, हाँ। और ले, हाँ? हाथ ले। अरे का बताई? महाराज बचाओ। छोड़ दे, मत बाबू। महाराज, महाराज, तो गुरु महाराज। महाराज, ए, अरे, बैठो, बैठो, बैठो। अरे, इधर बैठो। ए, चल। अरे, बैठ, बैठ, बैठ। बगल आ जा। बस, खबरदार, खबरदार। ए, महाराज, शांत रहो, बैठो, बैठो। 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 बैठो, बैठो। तू हुक ना छोड़ा। अरे, बैठो, मालिक, बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो। अरे, तू डरा नहीं, बैठो, बैठो, बैठो। शांत। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ, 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 बैठ। ए बाबा। बैठ। बाबा, थामा एका जल्दी जाला, कैसो लिया क्या होता है, नहीं? नहीं, बस, ए भैया, माफी मांगत है यार। अरे भाई, मैं कब से होता है भैया? अरे, हम कहता हूँ, कर रहे, आए, खटिया पे से लोटत रही, हाय रा, हाय कह के, अब हुआत रही से। अरे। हमहू दो तीन लात देहिस, का बताई? मर, हवा बरा मा भैया। यार चढ़ावा। अरे बाबा। हमका बहुत सुंदर। महाराज, हम भाग गया महाराज। शांत, शांत, शांत। अरे ऐसा गुरु महाराज। बोल रहे नहीं। ए, बोले जी। बिना मेहरारू खो जाब रे। हे महाराज, एक अपन मोबाइल ऐसी बियाह के यहाँ का? ई हमार आशिक है। अरे तू आशिक देवता है? और का? कितने साल की मोहब्बत है? जब तुसे पैदा ना भरे तब क्या? पेटवन बियाह कर ले रहा चेला। अरे, अब का होई? ऐसा करा, 20 रुपया बाकी बा, वो चढ़ावा तो। ए भाई, कहते चला आवा, मेहररुआ कहते भाई, कहते बैठ गया। अरे, हम आपको चढ़ा देती यार, ना, मैं लौट गया, सब का करब? अब अच्छा महाराज, बात माना हमार सबके, जौन कहा था, तो हाँ, बियाह कराई दी। अच्छा। हाँ, बोला। तो बतिया माना यार, तो बियाह तो कराई दी। ठीक है, मानत ही। तेहमा से कमन पसंद है लौंडा? हमका ई पसंद बा। अरे महाराज, ओकर तो भावा। अरे लड़का। का रे, हम रड़ुआ रह गया भाई। अरे शांत, अबे शांत रहा बच्चा, ओकर पटावे दिया। गुरु महाराज, 1 मिनट, इनका फुर्सत दे दी, नहीं मामला ऐसे बना रहे। हाँ, ठीक है महाराज, हाथ जोड़ता ही, शांत रहा तनी। ई बड़कई नोटिया बिचवा में चढ़ावा। बड़कई नोटिया। सब चढ़वा लेता है, ये जो देखा था कि थमा गया है। चढ़ावा पा। जा। बस, अब तू जा, तो हाँ भगवान, हाँ, जय महाराज, शांत रहत्या, तोहका हम बोलावत है। मालिक कहता कुछ सुनाई तोहका बढ़िया। पिया हो। हमका छोड़ के जा। हे चंद्रमुखी, महाराज, हमका क्यों छोड़ा दे? चंद्रमुखी की बहिन यही है, छोड़ो का। इनको जाए दे, हमको जाए दे, हमको बचा लिया। गुरु महाराज, छोड़ा दे इनसे। हाँ, चला। एक निर्णय करा, एक भगावा। एकल बालक हटाए दे, नहीं तो परेशान कर दे, फिर देखा जाए। छोड़ रे तो ओका। फाटा होत गया है। छोड़ ओका। चेला, फोन करा, तोहरे कहाँ बा? ये बैठ जा। अच्छा, ठीक है, महाराज बैठा हुआ था, छोड़ा। अब बैठ जा। सथवा बांध। अरे, बैठा रहा, कुछ ना करे, अब। जा। हमारे ऊपर विश्वास आना, बैठा। बैठ जा तनी देर भाई, तनी देर बैठ जा भाई, शांत हो जा, चला जा, जा। आप शांत ए बाबा, देखा नहीं जाना, पगला जाबे करे चक्कर। रुक जा, देखत है। हाँ। एमन छेड़ियन हमका का देखिए? हमका छेड़ी कहा दिया? रुक भाई, बताओ तई। एक ठी और बाबा। शांत रहा, कहा देखा जान ला, बांध दे भी पेड़ तो का जान दे बताओ। चंडाल। हम चल गुरु चल तब राम सर दरवो। आई पारी ज्ञान गाढ़वा सुना हमर गुरुआ। आई लाजिया बचौत भैया मान बलवानवा। आई तू तो बन मालिक, मैं बनबई सेवकवा। आई कामन बाटै मानवा मा तोरे हो ललसवा। और सुनाओ। आई अपने मन कै लालसा बतौत्या मोर गुरुआ। महाराज, का चाही, ओका बताए जाबा तबे बताओ। बहुत नीक लागत है गनवा, और सुनाओ। महाराज, सब सुनाओ, तोहार गाना से पेट भर दे, मगर पहले का छोड़ के हमका जुगाड़ बतावा, कैसे छोड़ब्या? अरे बाबा, गाना नहीं सुने आया है, शांत शांत रहा, शांत रहा जी, बतावत है। महाराज जी बतावा, अरे कौन कारण धरा लड़का बाबू हो शरीरिया, कौन देहन पापिया धराई लड़का डीलिया। और कौनो सुना? महाराज देखा, हियाँ देवी देवता का स्थान है, हियाँ फिल्मी गीत और नौटंकी नहीं होती है। हम पुराने जमाने के ही, हमका फिल्मी सुने के बा। चला ठीक है, ओकर बात है, हमारा चेला बा, ये सुनाए। चेला? हाँ गुरुदेव। ये ओहमा होमा के आ, एहमा होमा के सुनावा। समझ गए महाराज, तहीं कपूरो उपरो जलावत। हाँ ठीक है, हम मंत्र फुल लगावत है तक शक्ति। अब आप काम करा। हाँ, डरा जिन। हमार छुट्टी जब देत बता, पूछ लिया कि हम कब जाई, ये पूछा। बताओ तई, बताओ। बोला जी, कहा तई? हमका छोड़ के। तोहन से मोहब्बत है। हमरे मेहरारू लड़किया है। अरे, एक आध बेरी हम रख ले, हाँ। मनसेधू लड़किया है। या देखा। तो का देखी रे? ए बालक, शांत रहा, हमार तू ना समझ पावत हा। तोहरेन चेहरा को लड़किया रहा, जैसी प्यार करत रही, वही चक्कर मर गया जहर खाई के। हे महाराज, हमका कुछ तो होए ना? तोहका कुछ ना होए, हम सब काहे परेशान हा? खाली आप बैठा रहा, तोहन देखत देखत ओका मोहब्बत में लावत है भाई, पगला के सही बक दे। या सोहरावत या जैसे अंडा हम। अरे सोहरवाए रहा, का है, मौका मिला है। 10 साल से एकरे लड़के नहीं होता, तोहका का होए? यही झंझटे में। अरे बाप रे, यो बउआला चेला। का करबे गुरु महाराज, सब आपे आपे करम यार। अब देखा भाई, देखा, एहमा हमका अंड बंड में झिल्लावा, हाँ। नहीं तो हमरे देवतन को होए तौहीनी। अब तू लगा बाप जुगाड़। लेसा, लेसा, कपुरवा लेसा जल्दी। ए, जलाए हम। जैसे हमका पंजो पाए। अरे महाराज, आए किसी जोन पे जोन पालत के डील पर महाराज जी का बहुत हवा चल गया, गलत है बा भैया। नहीं तो तोरी माँ का तू धरा में मर। परदेसी जाना नहीं मुझे छोड़ कर। अल्लाह खुदा खैर करे, जो है करिश्मा। हाँ, जा महाराज बताए। कजरारे, कजरारे तेरे कारे, कारे नैना। कजरारे, कजरारे तेरे कारे, कारे नैना। एक गोटेदार लहंगा निकलूं जब डाल के छुरिया चल जाए मेरी वाली चाल पे। बाबा, इन्हन गनवा का पसंद भी है। अरे महाराज, तब भैया, गुरु जी। हाँ। ई वह पुराने चीज है, क्या एका तू बकायदे मनाई के जेकरी दिल पे हो, ओका वहीं लगा दे। पूछ ला, कथा से जाए, और पहले एका हम चेक कर ली। ले, एका बीरा भभूत खा, खा, महाराज, खा। ये काहे छिपकली के अंडा खियावत है? ई छिपकली के अंडा ना हो। अबे ना खाए। अबे ना खाए। हमको जबरदस्ती खिया का महाराज, बचावा, महाराज। है पगलात यहाँ बैठी रहा शांत से। अंडा ना हो यार। एका चेक कीन जात है या करौंदा। हाँ। या बरे जौने मेहरारू के लड़किया रहत है, हाँ। खवाए के एका चेक करी कि है कि ना आया। अच्छा। हाँ। मतलब काल पता लाग। अब खाबे न भाई, का पता तू खाया है? हम ना खाया, का हमरे लड़के रहे का? नहीं, हम कहे मान लिया खाए हो, तोहरो पता लाग सकत है, यही बरे काम धरे नहीं जात हो। कौन जवान जुगाड़ धरे है महाराज, महाराज। अरे तबे तो यहाँ सब आवत है। सिगरेट रखे हैं का रे? अरे गुरु, सिगरेट तो हियाँ हमका सबका ना मिलता है महाराज, तोका कहाँ पियाई? बीड़ी? धरे रहा बच्चा, बीड़ी पियावा। हम कुछ खाए पिए ना महाराज। देखा महाराज, एकर डील छोड़ दे, जवन तू कहबे उहे खिलाओ। चलो, बीड़ी तो ले आओ बेटा, ई देख। हम महाराज बीड़ी लेकर भूखे परे तक नहीं खी। महाराज, सही सही बतावा, सिगरेट मंगाई। का मजाक करत ही का? कैसे पकड़े आए का? तू करी सी। के कही से बताओ? बता द्या। ना बताऊ। अरे माना माना कैसे मुस्कान मोर गुरुआ, मनवा मा तोरे बा कवन बतिया ललनवा, मनवा कई बतिया बतौत्या गुरु समानवा। ना मनता तो हंसवे चले। अरे तोहरे बाटै प्यारवा कई तोहरे हो कसमिया, होई जइहैं नरक जिंदगानी हो ललनवा। तोरे प्यार कसमिया, सब गंगा माई कसम देत हन, मगर तोका तोरे मोहब्बत कसमिया। अगर ओका मानत होब्या, तो बतावे पड़े। समझ लिया, समझ लिया। मोहब्बत करे होब्या तो मनबे जरूर। अब मोहब्बते बिना परेशान बा। नहीं महाराज, बता दे, नहीं पूरा पोल खोल दे, जहाँ जहाँ मिले जात रहे। महाराज, सब थोड़ा सुन। बता दे। हाँ? अरे रातिया बोलावत रहे अपने जब छत पा, अब पीछवा मिलाई गए गालिया रवा। सब खोली देबै बाबू, सुन तोहरा भेदवा। महाराज बताए दे, नहीं देखा जौन ढकिया वो खोल दे। गलत ही है, जितना कहे आवा तोहरे उनहु पर, तोहरे पुरखा सुनत है भाई क्या? आज बाबा खोल दे आज, नहीं तो अगर ना खोल पावे पोल हमारा सबके जान ला चड्ढी खुल के याद रात में। अरे बालक सही से बोला, चड्ढी ना रही, हम सब खोले ना बैठा ही, तो है परेशानी देखे बैठा ही। एका शांत करा, एका मजा आवता है तोरे उठा पर। हम है वैष्णवी। चंद्रमुखी की बहन ही है ये। हाँ। छोट। का है? अरे, सारे रहा दे रे, मारे है। चेला पकड़ा भाई। नहीं तो परेशान कर जाए। शांत रहो, शांत रहो। महाराज, कोनो बढ़िया मंत्र महाराज, छोड़ दे, हम भाग जाए यहाँ से। तुरंत गायब कर दे। तुरंत मारा उछिन हो जाए, हम कहते हैं। मारा महाराज। इन्हों देखा जाए। अब दोनों जने लपटिया हम तो कहते हैं। हाँ। दोनों जने लपटिया। ऐसा हो तो का दू जने भारी पड़ जाए। तो महाराज, यही बिना देखा मोहब्बत में बहुत बड़ी ताकत होत है। और तू मोहब्बत के बात समझत हा, तो तोका हम कहत ही, तू आपे पोल जिन खोलवावा। ई लड़किया छोड़ दे, लहू बेचारे परेशान है, दुखियारा मनई है। ए जाए, हमरे दुनिया के बीच में, ओका ना छोड़ा। महाराज, ओका जानता ही तो है, मोहब्बत सच्ची है, यही बिना कसम करता ही। यही बिना कसम देता ही। सच्ची मोहब्बत के याद कसम ना मनबे। तो फिर अगर मतलब मोहब्बत ना, तू दोगला है। तू दोगला है फिर। हाँ महाराज। तू दोगला है फिर, तू साथ है। तू साथ है। नहीं। अगर दोगला ना हो, माना फिर ना। नहीं, कह दे ना। मानबे फिर। माने पड़े। हाँ, माना। तो कहा तो है फिर छोड़ दे लड़की के ना। ना। तो हम मोहब्बत देवा देते ही ना। हाँ? देवावा। देवा दे। हाँ। चला ठीक है, माने कि तोसी मोहब्बत करत रहे। हाँ। चला हम मान ले, महाराज कहा था हम। अरे ऐसे कैसे मान लेबे? मेरा यार मोहब्बत करता यार, ऐसे कैसे मान लेबे? अरे ससुर बिरादरी पहले बतिया समझा, तनी देर के मनवा। इधर आओ बच्चा, हम समझावत हैं, इधर आओ। बोले। इधर आओ। झगड़ा जिन करत जा। तोहार मेहररुआ न लग जाए। अच्छा ठीक है, नहीं पता। पहले बात सुनो, तोहार मेहररुआ न लग जाए, खाली ओका हम मोहब्बत बनाए के दिखा दे, तेरे बाद तोहार मेहररू सही जे खुदे न चीन्हे ओका। ठीक है। हाँ, बात मानो। ठीक है, आत्मा मांगत है। बना ले, बना ले, बना ले। हाँ? का तो बना ले। तो ठीक है, यह बालक इधर है, तो का मानत है अपने पति? और तुरंत बैठ जा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, हम कतौ न जा, बैठ जा। पहले छोड़ो उसको महाराज। अब बालक इधर आओ। इधर बैठो, इधर। छोड़ो हाथ। ना छोड़ब। अरे तो शादी ऐसे करोगे? शादी हुआ चलता है, शादी कराओ चलते ही ना। चलो। यहीं हाथ धर चेला। हाँ। इसका हाथ यहाँ रखो, इसका हाथ यहाँ, और दोनों का पक्का करा दो। अब भी हाथ हो जाए। महाराज। हाँ। मंत्र पढ़ो महाराज। चेला यहाँ पे पढ़ दे, हम बियाह करो ना कराए, हमरा रुपया ही जानता है। बाल बेचारी। जाइए महाराज, एक पूरा जिंदगी, एक दिल छोड़ के भाग जाए महाराज। बालक, जब मंत्र पूरा होत यही फूल दे देना, ये शांत हो जाएगा। ठीक है महाराज। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। पहली मोहब्बत का फूल ले लो। अब खुशी है ना? वतनवा, लई लेत्या बसेरा जाई अपने भवनवा। जय महाराज। बोलो शंकर भगवान की जय। महाराज, अब मतलब हमरे ऊपर कुछ न होई ना? अब कुछ न होई, अब निकल जा। तू भाग जा, जा, जा। चेला, हमका लागत है भाई, इलू इलू चल रहा है। महाराज, तुम देखा कायदे से, हमहू तो लागत बाटे ऐसे कौनो बात। अरे, कुछ लाए हैं? अरे दीनजय बाबा, पहले ठीक कर दे सब। अरे, पैसा कौड़ी नहीं मांगत है, कुछ अच्छा तो अच्छा। अरे, इमरजेंसी में आवत है, खेतहरिया में गिर रहे हैं। कुछ नहीं है, बच्चा तो माटी उठा के तनी दे दिया। ले बस, यार, अच्छे बाबा, ये फुलवा महाराज देख लिया। अच्छा। हाँ, अब देख द्या, समझ लेबे, पैसा कौड़ी चला, ठीक है। दोहाई जगदम्बा, दोहाई टीह राजा, दोहाई परम देवता। हे मालिक प्रिंट, यह सत बालक के क्या परेशानी है? भूत, भूत केहू कइ देहे बा। अच्छा, केहू कइ देहे है? हाँ, औरत हमें दिखा दिया है। देखा बाबा, कुछ उकर के उगलवा देते हैं। देखा, पेड़े पर से गिर के पकड़े है कि वो कतत नहीं पकड़े है। अरे चेला, चुप रहते ही, जिंदा या। जिंदा या? मुर्दा ना है, जिंदा औरत के बा। अच्छा, अच्छा। अच्छा। बच्चा, लड़बे तो ना? नाही बाबा, लड़ब ना, खिलवाई के इनसे उगलवा लेते बाबा। हम समझ जाई हमरे साथे के इतना बड़ा घात करता है, जान ले। हमसे दुश्मनी तो केहू से नहीं है। देखा, बार बार ऐसा काम ना करावा। ए बाबा, हम पैसा जितना कहबे उतना दे देब, 10,000, 20,000, 50,000 ताईं दे देब, देखा, लेकिन नमो बताए दे तू बस खिलाई के। नाम बता सकत है, बस ऐसे ज्यादा कुछ क्या हाँ, सही है। चलो ठीक है, इनका एकदम खिलवा दे बस। महाराज, एकदम खिलाई के नाम बतवा दे। खिला देते हैं इनका, ज्यादा सही रहा। हाँ, ठीक है। चेला, एकदम आजमा लेते, बताए कि ना अपने मुँह से ना होना। बताए तो है ये, तो मनावा कैसे ना बताए? हाँ। चला ठीक है। पागल जिन हो। झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा। झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आ जा, नाम बता जा। चेला, आवत क्या है? आवत है, आवत है, आवत है महाराज, हम देखत है। अरे बाबा, ये आला उधर ना करे, तनी ठीक ठाक जोन तोरे लाइन पाइन गया होगा, हम कहे जौन हिसाब पकड़त क्या यार? लाइन पकड़त क्या है भाई, ये देर लागत है। तू तो ये मुजरा करावे बैठा है। अरे भाई, का करी, जैसे रहा वैसे मनावा जात है। अच्छा ठीक है, अब लहावत है। जान तो कलयुग के भूत है ना, कलयुग के। चला, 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 सही, सही चला। चलई माई सीतला, चलई हो ज्वाला रानिया, छोड़ा तू वतन जगदम्बा, तू ही मोरी अहु मात सीतलवा, लजिया माई मोर बचाओ, तोरे बालक तोरे चरण कई, ओही धूल माता तोरे लाल। कौन कारण मारे लड़िका, मैं गर्भे दवा आजु बताओ। कौन गलतिया बाटै गरीबवा, कौन पापी देहन तोहैं फंसाए। हम सजबे, हम सजब। एका हम समझ ना पावत ही जगदम्मा। हम सजबे। ते नाव बताए दे बस। केकरे खियाँ से आया है? हम अपने पड़ोसिन खियाँ से आए बाटे। पड़ोसिन खियाँ से? हाँ। तो काहे सही सही ना बताओ बा? के अटे, साफ साफ बताई द्या, के अटे? हम इनके जेठानी के नंद यही। ये या भैया मरा है, बतावा। क्या से मरी है ना? अच्छा, अच्छा। वो है ये आज क्या से मरी? हम सज सवर के जाब बजारे, खाबे खूब गोलगप्पा। अरे, तो बताए देते मोरे बप्पा। बतावा, बतावा ना जल्दी। जल्दी बतावा। अब हमका का बतावे के बा, बतावा ओझा। अरे, यह बतावा बाबू, है जौन बात बा सच्चा, और का खेलौब्या बच्चा? बाबा, जोर सही लाग गया, बतावा अब। अब ये हरदम करात आया, और सजबे, और सजबे, ये रट्टा मारे रहा थी, जान ले। अरे, तोहका देवउबई तोर सिंगारवा, लाली सेंदूर देब देवाय, देब तोहरी लाई बिनदिया, तोर गजरवा देब सजाय। नाव बतौते वही पापिन कई, नाव बतौते वही पापिन कई, कवन देश लड़िका पकड़ाय। अब बताए दे। हमरे ऊपर कुसुम के है यहाँ। या भैया, अब भैया तू सब जान ला, बच्चा महज बोल दी, हमका सब न फंसाया। समझा? राम के मर्जी, इतना बड़ा हमरे साथे घात करे बाटी ये। अब का करी हम सब? ना कौनो झगड़ा, ना लड़ाई, पता नहीं का बिगाड़े यही इनके, मतलब, का करा देती हैं इनके ऊपर। चेला, हाँ। इनका समझा दिया, हमार तो हाँ, हमार नाम ना आवे, फंसावे ना, झगड़ा लड़ाई ना हो चाहिए। का सबके जिन फंसाया, जाए के आपन एका समाधान कर दे। चला ठीक है बाबा, जानता है। तो ठीक है बच्चा, सुना, और लड़े वड़ा जिन, हम एका भाई सही नहीं बाबा, लड़ब ना, लड़े वाला बात ही नहीं। अब भाई सही कह देता है, फिर कौनो बात होए तो हम सब ही मिलब। ठीक है बाबा, चला आया। आराम दिवा दे इनका। चला देवी आवा, बेटा। माता, माता, बाई छोड़ दे तू, मारी बचनी आई देवी रे, जहनम जुगावा का छोड़ू, अब ही मिति आई से छोड़ू, लड़किया सारी रिया जोगिन रे, छोड़ दे। हाँ, छोड़ के चली जा। छोड़ दे। चली जा। फूल सा मनवा रहेंगे, लड़किया सारी रिया जोगिन रे, अब भरा पेटावा खाए रे, भरा निदिया सोवई रे, मैं गरगा देला बा सुना रे, छोड़ दे। जा बच्चा, अब ठीक रहे। चला ठीक है बाबा, बहुत बहुत धन्यवाद। ये 200 में काम न चले। अरे का बांध देत ही, 1051 लागे। हाँ, दे। चला बाबा, आवत जा, दे दे बाबे, आवे का है ना? हाँ, लाल लाल मुर्गा लागे, एक बोतल दारू। चार कलर के लागे। करीबा खसियो लागे। हाँ चेला, सही बताया। तो जा, अब आराम हो जाए। अरे बाबा, हमरो देख ले। ठीक भऊ बच्ची। हाँ बाबा। मूड़ उड़ त ना पिराता है? जा, ठीक है, जा, फिट रहो। ठीक रही। आयन, तोहा का देखे क्या है? अरे वो समाधानवा जो तोको बताए है। का भा है? तोरे तीन लड़की तोहार छोड़ के हट गए हैं। हाँ बाबा। अब तोहका बोहनी ना। काहे मतलब बाबा? अब तो एको पैसा खर्चबे ना भे, का अरे बच्चा बहुत देरी परेशान है, इहू बोलावा, कह दी उधार। आवा, या कह दिया। अरे बाबा, समाधान बताओ, हमरे भूत प्रेत नहीं चढ़ा। आवा इधर, हम जा, अरे वह मोहब्बत तो मिले, आवा। हाँ बाबा। जवन बात बताई। हाँ। और एकदम हकीकत बताया। हाँ, बताओ बे। जौने तोहार चक्कर चलता है, तोहार सढ़ुआइन लागे। हाँ बाबा, सही कहा था। ए, भाई तो देखा जतोला मुँह बनाए में। तोहार सढ़ुआइन लागे ना? हाँ। तो ठीक है, अब की ध्यान दे। हाँ। ओका पहुँचते बढ़िया रसगुल्ला ले गया, खियाया, ओकरे बाद तुरंते पहुँचते I love you बोल दे। हाँ। ओकरे बाद देखा तुरंते तोका कहुनिया ले आए मोरे राजा, तो काम बन जाए। बाबा, बहुत बहुत धन्यवाद। हमारा मंत्र ध्यान दे रहा, भुलाए जिन। ठीक है बाबा, हम तुरंते ही लगते हैं जा। जा तुरंत। जा, तोहार कल्याण हो। ठीक है बाबा। जा। जा। जा, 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 ठीक है। गुरु महाराज। हाँ, अब का कीन जाए, चला, चला, कीन जाए। यार, बहुत लाए हैं। कितना मिला? हाँ यार, आज समझ नहीं कितना। अब 200 ये दे, 200 ये दे, 400 हो गए, 40 रुपये पहले ले रहे। चला, ठीक है, आज भर काम हो गया है। आज भर काम। चला जाए अब। हाँ। हाँ, ये काम सबको बोलो, जौन है सेवा के का सब बोलवा के सफाई करवा हाँ, करवा दे, हाँ? कोनो दिक्कत नहीं।